हे बिट्टी। का हुआ है? आज तोहरे मामा आवत हैं, रच के नाश्ता उस्ता बनाई दिहू। हम का करी, मामा आवत है ना, हम ना कुछ बनाउब, जा तोहिन बनवा। हम बनाई? तू ना बनाबू? तोहिन बनाई ले जाए के खियाई दे आए हैं। अरे मतलब तुहू बाटू, जा करा ना, जा ला फटाफट तैयार कर। तोहिन जा कर ले बूढ़ा। बूढ़ा? और का? हम बूढ़ा हई? और का? तोरा ज्यादा आँखी देखात बाटे हो, हम बुढ़वाई गई यही है। तार मामा आवत हन कि हमार मामा आवत हन? जा तोहिन बना के खियाई दे, हम अरे तोहार मामा हन पगला। तोहार मामा हन पगला। जा, जा नाश्ता तैयार कर। तोहिन जाके बनाई के खियाई दे। अब हम थक गई यही काम कई के। थक गए? का करू, सुबेरे खाए सोते यहू। मार तू खिया के हमें सोआई देता हो कि? मार तू खिया। निक निक बनाई के दे देता हो, मिसड़ी हम खाए कोलरी यही हो। खाए कोलरी, रोज नहीं बना के देते, लीलावत ही बनाई के। करबो न केहू लगबू? केहू लगबू? आई है मोटका भैंस की, अपना खाए के कढ़ाई सोई रही, हमसे काम करवाई है। अबे हो मोटका, देखा तो कितना दुबराई गई है, करिया हो गई, काजू बादाम ये सब मत हम पावत उतना आई यही है। मोटान चली जाता हूँ। कौनी ओरिया मोटान यही बहिनी? अच्छा जा तू बने के दा, बकवास जिन कर रही है। अबे देखा तही ओलरी यहू है, तू ना सोवत हू है? ओलरी ना रहे, बैठी रहे। जा कुछ खाए वाला लेके आवत होई मामा, मिठाई उठाई लेके आवत होई, जा फटाफट पहले। तू इन चगली ले तू ना। किस कुकुरियन के नहीं भौंकत हू तू? भौंकब का कइ लेबू? का कइ लेबू? ये तो बात तोहरे झगड़े करे आवत है और कुछ नहीं आवत सहूर। कुछ नहीं आवत। जा तोहिन बने खियात कब बस कहता ही। हम का जिंदगी जन्म के लिए ठेका ली नहीं बनवाई के? अब इन बने खियावत रहिन तब आऊ। हाँ, बने खियावत रहिन तब आऊ। जा ला बस पराठा तैयार कर, चाह बने दे और पकौड़ी छान दू, ठीक है? लिया दे तोर मामा निपोरी के अच्छे से। ऐसे ना बोली जाते मामा निपोरी, ई कौन भाषा है? कौन भाषा है? सहूर नाय होत बाटे एक पैसा की। भैंसियो। रच कहा सहूर सीख ले। मनई हियाँ सहूर सीखे बदे पूछत है, लेकिन तू पूछतो ना आई। जय दाई बताओ, तय दाई how, how, how काटे दौड़त हूँ। जा तोहिन बने खियाई दे, जब इतने रोब बा। हमार हाथ पीरा तो देखता हूँ, फूल गया बाटे, हम कुछ कहीं नहीं पावते, जा बना दे। अले, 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 हमार कुछ नहीं पिरात बा। तोहार का पिरात बा? तू तो देखत रहे, अब खेलत रहो कबड्डी। खेलत रहे, तोहिन जाए खेल ले। मतलब हथवा पिरात बाटे, हम कैसे बनाउब? हम एका कहत हई, जा। गोड़वा से बनैला। ई देखा के उल्टा बोलत हू, गोड़वा से बनाई जात कतौ खाना? और का? तू बनाई लेबू? और का, हम बनाई ले। हाँ, तो जा बनाई ले, जा। जा तोहिन बनाई ले। कहत ही बकवास जिन करा। कहत ही। दम लड़ाई पुतारू भई रहा थी। लड़ाई पुतारू भई रहा थी। चली जाओ, हिंगे से कि फोड़ देब। समझ में ना आई आवत तोहरे। समझ में ना आई आवत। चली जा, कहत ही हिंगे से। चप्पल देखत हो। ए, देखा, बहुत एरो बात आही। चली जा। जात ही। अब हो भैंस हो। सरवा का इतना बड़ा हम होइ गया ही, अबे तक साइकिल ना सीख पाए ही। हम लड़कियन वाला साइकिल सीखा था सरवा, पता ना का, अबकी हम गदहा रह जाब का सरवा का। कुल लड़किया अपन मेहरारू बैठा बैठा लेके जात ससुरारी, हम पता न कैसे लेके जाब। ए छोटकाऊ। का हुआ है? तोहार मामा आवत हन, जा खाना बनाई दे। अरे मामा आवत हन, खाना बनाई पर हमरा सहूरे ना, हम देखा साइकिल चलाए ना पाए, तो कहाँ हम खाना बनाई लेबै? जा चाहे जैसे बनवा, टेढ़ बाकुल। अरे सहूर तोहरे हो, तोहरे सब तू से बनवा ना, हम कहाँ बनाई पाऊ? हम बनाऊ, बनाऊ ना, बताई देते, हम उबिया गई। हमरे कथा सहूरे ने, हम सोचे थे कैसे अपने मेहरारू बैठा के अपने ससुरारी ले जाबे, एक हम समझी ना पावत, हम खाना बनाई लेब। मूड़े बैठा के ले जा अपने मेहरारू ससुरारी। नाहीं, मूड़े ले जात, हम गिर पर कतौ ले बाहर आए पर गढ़ा गुड़ही में हम। अरे हम कुछ ना जानी, जाए खाना बनाओ बस। अरे बिट्टी कह देना, वो बनाई दे उ। तोहार बिट्टी सुनते नहीं है। अरे सुने काहे ना, ओका कहा बनाए, ओकर उहो मामा है ना, तो बनाए काहे ना उ? नाहीं सुनो, तो इनका ये कहा है, हमसे लड़ी रही 1 घंटा। जा भौजी बनाए जानता हूँ, हम देखो साइकिल सीखे थे, सीख ले, हमें काम दे जानता हूँ। हाँ, तू जिंदगी जन्म के लेके बैठा है साइकिल, आवत है ही नहीं, सहूर है ही नहीं। वो तो कहा था ही। सीखे बैठे हैं। जा खाना बनवा बस, हम ना हम ना बनाए पाओ, कहा था जा बनवा, मूड ना खराब कर, हमें साइकिल सीखे दे। एकदम पागल है यहाँ का, एकदम बाल बुद्धि, कबो जिंदगी में ना सीख पाबो, बताई देता ही। हाँ, जा। आइन खाना हमसे बनवाई, हम सीख पाई, तू नहीं साइकिल फाइकिल खाना बनाई लेबे। हे महारानी। का हुआ है? का हुआ है? लतवा से जिन मार, बताई देता है, सोवत हूँ जौन कुंभकर्ण के माई बनी हुआ है। बनी तो ही बताबू, का हुआ है? मामा आवत हैं, जाए खाना बनवा। हम ना बनबे, इतना गोरई चूल्हा खाना बनबे, करिए हो जाबे। अरे राम रे, ओ देखा हो, के तोका बनाई के दे, खाबू? तू बनाई देबू। हम का करे बनाई के देई? हम तो बनावल बनावल खुदे करिए भाई यही। तू सही तोका से हम चपवाओ, बने और का? मामा आवत हैं, जाए बनाई के दे। हम ना हम ना बनउबै। काहे के ना बनाबू? ना बनउबै। का तो तू महारानी हउ का? और का? हाँ, देखाता ही हो महारानी लाए। सोवत रहे रच के, सोवे ना दिहन। हाँ, दिने भर सबेरे से तू सोवत हुआ, दुपहरिया होई कि संझा होई वाला बा, अबे तक सोवत ही है। हाँ, जा बनवा अपने खाना। हम बनाउब ना, बताई देते ही, जा बनावा। हमहू ना बनाउब। हम बनाउब ना, उहीं अपन चाहे खाए चाहे उपवास करे, बताई देते ही। हमहू का जानत ही? का जानत हू? हाँ। जाके बनाई दे रच के, हम थक गई, मार हथवा पिरात जानू, रच बनाई। हमरा है पिरात, देखा। का भव तोहरे? लग गए रहा। कहाँ से लग रहा? कवन अखाड़ा लड़त रहू तू, जवन लग तोहरे हथों में? लकड़िए काटे गए रहे जाब। कहिए तू लकड़ी काटे गए हो? देखत है दिन भर सबेरे से खात हू, संझा कई देत हू सोवत सोवत, और पता न कब लकड़ी काटे चली गऊ। तू ना गए रहू? हम मतलब बर्तन माजत रहे, गिर गए रहे अचानक से, देखत हू लग ग बाटे हमरे। अरे बाप रे, बर्तन माजत रहिन बैठ के। नहीं, तोहरे के सोत थोड़ी है, हम तो करत रही, उबियाई गई एकदम से। तू सही इहो ना के कहा तू हाथ बटाई दे रह जेठनिया के। जा मामा आवत है, उनका बनाई दे, बताई दे। हम ना बनउबै। ना बनाबू? हमहू ना बनउबै। हमहू ना बनाउब। ऐसे बैठी रह, जैसे तू बैठी रहबू, वैसे हमहू बैठी रहब। चाहे उनकर मामा आवत हन, उपवास कइ जाए, चाहे जैसे कइ जाए, हमसे नाहीं मतलब बा। हमहू से नाहीं मतलब बा। हाँ, एक जने कहे वो नाहीं सुनेन, और एक जने चिबिल्ली अस बाटी हैं, वो नाहीं सुनत ही हैं। जब उनकर से मामा आए हैं, तो उनकर से फिकिर नाहीं ने, हम का करी, चिंता करी? हाँ त का दौड़ी आई हो? हम सोचे तोहरे लगे आए तो मतलब कि जान तू सुन ला, हमहू वही में अगर बनाई देबू तो थोड़ा बहुत नाश्ता हमहू कर ले। हाँ, बनाई खियाए देब तोका और तोरे मामाऊ के। और हमका बनाई दे, जा, हमका बदे बनाई दे। हाँ, बनाई दे, खूब नेक के खा लेबू। केसे बोलत हऊ बहिनी, का हम तोका बनाई खियाइत नाहीं का? कहाँ खियावत हो? नाहीं खियाइत? हाँ, पूछी ना, अपने चाट चाउमीन खा लेंगे जाके। अच्छा बताओ, तू बिने खाए इतने दिन तक जियत हू? और का? हाँ, पता न का खा जियत ही हो। बनाई के एक थरिया सब चपवाउबो करी, और ऊपर से कहत ही कि हमें नाहीं देतू बनाई के। तू ना चपतू? हम करत ही, खात ही। हाँ, हमहू करत ही, हमहू खात ही। हमें केउ बनाई के नाहीं देत बा। रच के बहिनी सुन ले तू काहे ना। तू ही सुन ले तू काहे ना। किस उल्टा बोलत हू तू? तू कैसे उल्टा बोलत हू? सही बात, जरा झगड़ाऊ हू तू। तू हो तो हो झगड़ाऊ। पता न कैसे अपने नैहर में रहत रहू। तोसे निकल रहत रहे। हाँ, निकल रहत रहू तो देखात ही सकलिए से केतना निकी गया हू, छछा। आराम से बेडे पोलेरी रहत रहे। चुप रह, ज्यादा बोला। अच्छा, चली जाओ हमरे आँखी सामने से। जात ही अपने सहेली के यहाँ, वहीं रच के बतलावे, जब इनकर मामा चला जाई तबई अउबई। बिट्टी, ए बिट्टी, ए बहिनी। का हुआ है? अरे चिन्हत नाहीं हो हम्मै? पता न के हा तू, हम चिन्हते ही नाहीं यही। हम तोहार मामा ही है। मामा निपोरी गएन भाड़ में, हम नाहीं जानती तोहका। तू छोट भरे के रहो, तोहका हम खिलाए रहे, भुलाइ गयो हम्मै? देखा आउबे नाहीं कहे रहे, छोट भरे के रहे। आए रहे देखे, तू कैसे जानत हू नाहीं देखे रहे तोहैं? तू छोट के रहो, तू जानते ही नाहीं रहो, अब बाढ़ गई यहू है। अच्छा, हम नाहीं जानती, जा। कहाँ जाई? हम आए यहीं रहब एक आध दिन अब। एक आध दिन रहब। जा पानी नहीं लेके आवा हम्मे खातिर। ना लेके आऊ। पता न के आए चला है मुसहर। मुसहर ना हो, हम तोहार मामा ही है। मामा निपोरी गएन भाड़ में, समझा? बड़ी दुष्ट होई बाटू है, सहूर ना तोहरे बोले के। नहीं, नहीं, का कर लेबे तू? चला जाए, पता न कहाँ से आई है। पता ना कहाँ से ना आई, अपने घरे से आई ही हम। अपने घरे से आई है। कहाँ गए सब, घर ना देखात हैं? मामा नमस्ते। जिया निके रहा। अब हे चिन्हत नाहीं बाटा है, चिबिल्ली देखा कैसे बोलत बाटा है। वैसे बोलत ही बिछी। तू के हो? हाँ, देखता हम ओक ना चिन्हत ही, ऐसा आन्हर होई, खाए बदे रहे तो गजब चली गई थरिया लेके मार। और तू ना खाए भी दी रहबो आई है, बहुत ज्यादा बोलती। नहीं, तू ज्यादा बोलत हूँ। बीच को पड़ा है। तू का परेशान होई चला आया दोपहरिया में? अरे आए बताए तो है, आवत ही है, अब दोपहरिया में निकला बाटी, अब रहब एक आध दिन, घूमब टहरब जाब, गेहूं सहूं धई देहे बाटी है कुल ताई मून के। हाँ, अब रहबा के जाबा? आज रहब, बिहान जाबे हम। तो जा, केहू राजी नाहीं है नहीं घरे के, तोहका बदे। केस राजी नाहीं है? आज चला जाए, समझे कि नहीं? आज रुके कि नहीं घरे हमरे? काहे के चला जा भैया? काहे के चला जाबे? अच्छा, गजब रुका, बोलत है। पानी लेके आवत ही। पानी तो नाहीं पूछ सकत हऊ है। ना पूछब, का कर लेबे तू? हाँ, ना ला, ना कहबा पनिया ना पूछी। मुड़िए काट लेब, ज्यादा बोलबो। हम तार थोबड़ो काट ले, बहुत ज्यादा बोलता है जौन। हमसे जबान जिन लड़ाओ, ठीक बा? जबान रापट मारब ना, अब हाँ गाल लाल हो जाए तोहार। हम जौन रापट मारब, तार गाल वो लाल हो जाए। ऐसे बोला थी, बड़े छोटे के लाज लिहाज बा नाई। अरे तो मोटका चुप रह, काली माई। देख ले, देख ले, कैसे सहूर एक पैसा का नाई करे। पढ़े नहीं जाती रे? नहीं जाती तो का काव करे के बा? वहाँ ज्यादा बोलबू ना, तो का करे के बाटे है? ऐसे बोल जात अपने मामा के, नीन कराओ ते सेवा जोगवत रहे हैं। मामा निपोरी, पता न कहाँ चला गयन। यही तो है न मामा। बक, ए ना ये मामा। तो तू देखे रहू है, छोट भरे के रहू, पिलिल्ली ऐसे पिल्ला से रहू है, पे पे करत रहू है। हाँ। अब आज बाढ़ गया हूँ, बड़ी बड़ी बात आवत तोहरे। देखल ना यार, बहुत ज्यादा तोहरे जबान अरे तोहका बदे ना बिस्कुट ले आज देत रहे ना, आज जवन चप चप बोलता हूँ। तो कभी दिन आ लिए एक देत रहे ना, कभी से तू छुपी रहू। तोसी जब आटे तब तो हम खाब। ननका कहाँ का बाटई है? ता देवरवा कहाँ बा? अरे वही, उनसे का मतलब लवन बा? के नहीं खेलत होई। हाँ? उनसे का मतलब तोसी? अरे उनसे का मतलब बाटई है? लड़किया है, ओका जानब ना, हमार भाई ने है, है। अरे भाई, वो तो का नहीं जाना। उनकर भाई लड़किया ही ना आई गए, बट वही साइकिल लेके खेलत हैं, छोटवा लड़किया है ना भाई। अरे तू छोटवा लड़की है, बहुत ज्यादा बोलती, चुबिल्ली है। जाता ही अच्छा बोला के लेके आई थे, जाई? रहा हम जाते हेर लेबे खुदे। चला जाए ही हट के। ना जाबे। बूढ़ा हो। ना जाबे, ज्यादा बोलू उठा के पटक देबे, छितरा जाबू वहाँ। देखा मामा, एना रो बात है ने सहे ना, तू चला जाए। हम रहब, देखित का कर लेथी ने। रहबा त जौन रहपटा देब ना, मरिन जाबा। हाँ, हाँ, हमरे मारे ना होश ही नहीं आए। मुँह ले हैं। देखा मामा। सही जौन है ये छिपकली है। तो छिपकला ऐसा है। चुप रहा, चला जाए यहाँ से। हम जाते ननका के लगे। हाँ, जा, जा, ना, जाता ना, क्या पूछत बा? ये है। ने, मामा निपोरी है। से बोलत चल। चले जा तो मैं कभी से हट के। आइए हैं, बहुत ज्यादा बोलते हैं। पी, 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 पी। करे हे ननका। का मामा? का यहाँ करत है? खेलत है, देखत नाहीं है। तो ससुर छोड़ के लड़के हा, तू खेलत बाटा, हा? तब सब काम बड़ा खोई है क्या? बैल है, सोई बाटा शैतान है, ससुर लड़के लागा हा, हा। मामा, तू बहुत गलत बोलता, हम बैल ही। नाही ससुर। मामा, मिठाई उठाई लेके आए हैं कि नहीं तू? नाही, मिठाई ना लाई यही है। तू मामा जाई दे उबा ना, मिठाई एक दाई ना लेके उबा। ससुर, पैसा रहा नाही, मिठाई ले आए तोहई खातिर। पैसे नाही रहे? नाही। तबे बतासा उतासा लेत आवे के रहा। बतासा खाए जाए बाटा तू? नाही। ससुर, पगलेर के यहाँ बैठा है, पिछवारे आई, खेलत हन गाड़ी सोए, लड़किया लागन नींद भरे भुटुन्नी है नहीं। भौजी, वही खदेर दिन हम यहीं चली, कहे पिछोरो जाए खेली। खेला ससुर ही, कामे धंधा चेत नाई बाटा ही है, कुछ लाई आए है, जाता न मुर्गा उर्गा लाओ खाई त आज। मामा, पैसे वैसे तो ना आए घर हमरे। पैसा ना कमाबा है ये ससुर, गाड़ी खेलत है नहीं। मामा, पैसो ले है कि नहीं आए तू? हम पैसा ना लेहे बाटे ही है। देता लेके आई जाए जानता, मुर्गो लेता आई। नाही। हाँ। जाता लेके आओ, कतौ चोरी उरी के लेके आओ, जानता है, मुर्गा ले आओ, दारू ले आओ, आज यहीं रहबे, जानता है, ओकरे बाद फिर जाबे घरे बिहान। मामा, लेकिन हम चोरिये नाहीं करीत। तो ससुर, कौनो चीज सहूर बाटा ही है। मामा, तू जानता है, आज चला जा, अगली बार आया तू। चल ठीक बाटे, देखत ही है। हाँ, जा। जाते जा। दुल्हनिया से देखब, कहब कि जानू धरे होई मंगावई। हाँ, जा, कहाँ देखा, पैसे उसे दें, तब जाए लेके आई। हाँ, चल ठीक बा, खेला ससुर तू ही। हाँ, जा तब। हमें खेलाई दे। ससुर कई ससुरारी में कौनो इज्जतई नाई बाटे, इन्हन कौनो पूछत नाई बाटे हैं। घरे से हमहू निकल के चलब ससुरारी में, बढ़िया बढ़िया भोजन करब, मछरी मुर्गा बने, दारू वारू लेके आई हैं सारे, इन्हन कौनो पूछते ही नाई बाटे हैं। लागत तो जाए के पड़े का घरे। देखत है दुलहिन बुलावत है कि जान कुछ व्यवस्था कराई। दुलहिन, ए दुलहिन, कहाँ बाटू, आवत आओ। दुलहिन हो। का वहाँ के झगड़ा था? तोहई नाई बुलावत है, तई का कर चली आई हैं? मिठाई उठाई ला, नहीं हम उठा के चला आए, कब जाबा ई बताओ पहले। मिठाई से मुँह नहीं लेहे बाटू है, मिठाई खाई है हो। अरे मारा भी मर जाबा। हमहू मारब मर जाबू। ये राक्षस। तै राक्षस होई जे? हरामखोर। सहूर नाई बाटे, कैसे बोल जाते मामा उमा से? मैं निपोरा मामा बना हा की? मैं ना, छोड़ कर जो तोहका खिलावत रहे ना। सुगर से मुँह नहीं ले हैं। तोहका छोड़ दे, ऐसे ना गिर गए हो तू, मर गए हो तू, छोटे जब रहू है। अरे तू पूछे ही ना आए रहा, कितना झूठ बोलता है। तू जानता हो, छोट भरे के रहू, कुछ जानता ही नहीं रहे। आई हिन बताओ, तुम पूछा ही ना आए रहा है। बहुत ज्यादा तू झूठ बोला। एकर करिया अंडऊ। तै बड़ी गोर रही है, तोसे निके यही हम। तोसे निक हम अही। ताल से ना चुड़ैल सकल बाटइ है, रस्सी जना। चुड़ैल सकल बा। हमार सकल सही बाटे, हम बहुत सुंदर रही है। ये चप्पलो देखत है? अब बात बताओ तो कहाँ जाऊँ, छोट भर चिमिरखी ऐसा हुआ। का मामा इनसे लड़ा रहत हमेशा? चला जा। कब से आ गया लप से? तो का करी ना आई? जा मामा घरे जाना है, इसे खाए ले जाई तोहका। देखा हम जाब ना, इतना बेइज्जती होई के बाटे ही, हम अब एका देखा सहन करब, तू जानता हो कुछ मंगावा आज। मंगावा, हम खाए पी के जवन है तब जाबे भियान। का मंगाई? अरे कुछ आ जाई, जा तू, आ जाई। ना जाबे, हम आज रहबे, हम घरे बताई के आई आज। तार घर दुआर थोड़ी ना होई। घर दुआर ना होत, हमारे अब जवन है, हमारे बहिनी घर आई है। जा अपने घरे जा। आई हैं, बहिनी घर है। निपोर का मामा बना है। पैसे उसे बा नाई मामा, जाना, कुछ ना मंगाई पाउब तोहका खातिर। देखा गेहूं चाउर हो कुछ बेच दे जवन आई है, ननका के भेज दे लेहे आवे। कोटा पर से गेहूं आवत है तो कहाँ से हम बेच देई? कुछ बा नाई? नाई ने। हे करियंडऊ, एतना पैसा रखे हो, का करबू ओका कुल पैसवा के? पगला कहाँ रखे आई है हो? कहाँ रखे? हे यार, तू चले जाए हियाँ से। हाँ, हम जाब ना, हम कहते हम आज जानते हम ही रहबे, हम बिना खाए हुए जाब ना, हम दारू वारू पियब, हम तब जाब। अंगूठी संगूठी अपन बेच दे तू ना एक आखे। अरे का मामा, ई तो हम काहे को बेचे तू जा? यहन बहुत ज्यादा बोलता है। ना जाबे। अखिया से निकाल लेता है। ना जाबे, का कर लेबी तई, ना जाब। नहीं जाब, का कर लेबी तई, सुगरे से मुँह नहीं चला रहा है। ई फलवंशी बात, तू चला जा घरे जाना। तू का पीछे चाय नहीं टपकता हूँ। आ चुप रह तू, कान के कंकाइन भई रहा तू। हरदम पीछे टपक जाते हैं चाय के नहीं। देख ना, ये माई बनी है। अच्छा, जा, जानता हूँ, जा, चाय नाश्ता कुछ बना के लेके आओ, हम खाई, ठीक बा, जा। अबे तो बने का अच्छे से ली ले, ले जा, बना बा, अच्छे से ली लिया। आई हैं। तो उसे नाई कहा था, ठीक बा? मामा, कुछ बा नाई। हरामखोर कतहु के। अरे, बेसने के पकौड़ी बनाई दे। जात आए बहना, भुजिया के पकौड़ी बनाई के तोखा दे, खा लिया, खा तो का पकौड़ी ना, जहर बनाई के दे दे, बब्बे, यही डर के मर जाबा। अब आएगा, ज्यादा बोलबू ना तू। जा, चला जा, मामा। हम जाबा कि ना जाबा? हम ना जाबै। हमका डंडा उठावे। जा। अरे राम हो। बहुत थक गए हैं। अब मामा निपोरे बच गए ना, आज नाइट बहुत कुटाते हैं। मूड़ उड़ कुल फोड़ डालती। आई गए घूम का बहन के। और का आई गए? आई हैं। हरदम घूमत रहत हैं, कुछ बनावे के नाई। जा हमका चाय बनाए के लावा। ना बनाऊ। ना बनाए, लाज शरम है ही नहीं ने। तोहरे नहीं ने। आई हैं, बहुत ज्यादा बोलते हैं। चली जाओ हियाँ से। ना जाबै। चली जाओ। ना जाबै। बहुत ज्यादा बोलते हैं भुटका। तो नन भुटका। चप्पलो हमार देखा तो चली जा, हमार दिमाग सनका बा। हमरो देखा तो वो। ले तोर चप्पल। आई हैं। ले ले तोरो चप्पल, अबे फेंक देब उठाई के। आई हैं, बहुत ज्यादा ही बनते हैं। मुँह उठा के चली जाई, छैली खिया घुमाई, घूम के आई गयो ना, अघाई गयो ना अच्छे हाँ, से। हम अघाई गए, तू नहीं अघानू ना। चाय वाय बनवे के ना है, मोटकी भैंस के हरदवे खटक रहत है, ओकर साथ दिया एक ना है। हमका जा चाय बनवे के लावा। जा तू हिन दिया है तो मोटकी भैंस के साथ। जा, जा तो की नहीं। ना जा भाई। जा। कौन नटैया दबावत हो? चली जाओ, हमार दिमाग सनका बा। हमरो दिमाग सनका बाटे। करियंडा कहता है, हियाँ चली जाओ भैंसिया, जैसे भैंसिया एक ठौर ना, वैसे एक ठौर भैंसिया आई भी है। तो सी गोरा यही, तू वहू करियन। अच्छा, ज्यादा बकवास मत कर, मामा आहन कि गयन? तार मामा गयन, मर जाए तार मामा, जहर खाए के। तै मर जा। तै मर जा कुकुरिया, हरामखोर, घूम के आई है अपने सहेली खिए से। हाँ, तै तहूँ जा घूम ले अपने सहेली खिए। चली जाओ, ये हमका गुस्से लागत बा। तू चली जा। ई डंडो देखत है, अबे हमको खेद का है, तहूँ खेद। आई नहीं। आई है डंडा का खेद आई। आवत भैया तोको खूब कुटवाओ, मरी जाबू। चली जाओ, कहा था ही। ना जा भाई। वो चौदह ना रटिया ऐसे दबाई दे। तहरा दबाई दे। सुगरिंग ना है, मुँह उठाई को चाहिए। अपने चार चमीन खा रहा थे, हमका कहीं पूछबे नहीं करत। ना पूछे, वैसे तैया हबे के ही। तै मर जा। तै मर जा। डाइन। तै हरामखोर। डाइन। हरामखोर रात। चली जाओ यहाँ से। ना जा भाई। चप्पलों का अबे चपड़ाई देब। हम आऊ चपड़ाई देब, हमार तोसी मोट चप्पल बा, देख ला। देख मोट हुए। भैंसे खाली बोलत रहत ही। काम धाम एक्कौ ना, हुआँ जाई, हियाँ जाई, हरदम चढ़ मारा रहत। अच्छा बताओ, मामा मिठाई लाए रहेन? तोहका ना, ऊ लाए रहेन। का मारत हो? का तू मारत हो? तोसी बकवास करे बेकार बा, जात ही त यहीं मर जा। मोटकी भैंसिया, तै चली जा हमरे नजर सामने से। हरदम एक और पगला रहत है, इहो पगलवा दे, हम मर जाब। आइए हैं। हरदम ऊ दे दे, ई दे दे। मामा निपोरी का आवे दा, अब मारा खूब अच्छे से।